वह गुलाब जामुनिया ले आओ तुम, जौन धरी कटोरियो में। गुलाब जामुनिया तोहार दादा लइया के धरे रहने। अरे अबे लम्हुआ से लइके आए रहे हैं 2 किलो गुलाब जामुन, तो यही घुघुट काट काट वही घरे में खा लेते हैं कुल। हैं? बाटे। का बा? का करत रहू? खाना खात रहे। केस दुपहरिया खाना खाती है? का करी, तोरे ना उपवास है मारी। बैठे। कहाँ गए रहे? गए रहे कामे, कमवा ठिकान नाई। अच्छा। केस ना ठिकान, का भा? अरे ओकरे घर में जवन है, लड़किया एक मिलिक पैदा होई, कहा भैया आज न कराओ। अच्छा, अच्छा। तो लड़किया पैदा भए खुशी मनावत हैं, छुट्टी कइ दे। अरे तो गड़हा खोदाए राजू, लड़किया पैदा भा बताओ। खोद से होता बगैर कहे न। अबे तू ना जान, तू मलकिन, अब सब दूसरे दूसरे गाँव के रीत रिवाज अलग अलग बा। अच्छा, अच्छा। हाँ। कौने गाँव गए रहे? गए रहे यही बरुआ। अच्छा। बरुआ में बहुत बरइनी है सुने। कैसे तू देख लू बरइनी ही? अरे घुमंडुआ बड़े बड़े रहे, लेकिन दूरबीनिया मार वहीं तक जात है। दूरबीन तगड़ी में तोहार। और का? कहो मलकिन। हाँ। काऊ काऊ बनाए हुआ आज? आज? चैले धरे ही का लइया ही? चैले? हाँ। ज्यादा उल्टा बोलबे रे। का करबे रे? ले जे मोबाइल चार्ज में लगाई का? ना जाबे, तोर नौकर ही का? ना जाबे? ना है। एक तो काम ना ठिकान बा, खोपड़ी सनकी बा समझू। हमरा खोपड़ी सनकी, 2 दिन से बीमार है, एक दिन पूछा का भा बा? का भा बा तोहका? मूड़ पिरात बा। सजई धजई में तोहार मूड़ ना पिरात। 1-1 किलो लिपस्टिक लगाए लेबू, काजर हियाँ चुनकी ले लगाए लेबू, तब तो मूड़ तोहार ना पिराए। आ तोहार जब वो रहे, कब से मूड़ पिराए लगो? अरे पिराए लग जा, काल जौन है जात रहे देवलिया में, ऐसे नासे लड़ी गए हम। देवलिया में? हाँ। चलो देखाई आई फिर तोहका। कहाँ चलबे? अरे झटकू सोखा किए। कौन है भगवती गाड़ झटकू सोखा? एकदम तुरंत आराम करत हूँ। अच्छा। मंतर उंतर मारत हन का? बहुत तगड़ा मंतर मारत हन। कहो मलकिन। हाँ। तो खियबू ना कुछ आज? का खाबे? वह गुलाब जामुनिया ले आओ तुम जौन धरी कटोरियो में। गुलाब जामुनिया तोहार दादा लइया के धरे रहने। अरे अबे लम्हुआ से लइके आए रहे हैं 2 किलो गुलाब जामुन, तो यही घुघुट काट काट वही घरे में खा लेते हैं कुल। हैं? का तू देखा खुद हमका खात? ई सिड़वा कहाँ से लाग बाटे घुघुटू हम सब? अरे घुघुटू हम लाग बे, सीढ़ा ना होई। तब का हुआ? संगमरमर बारूद है। बारूद खात या हुआ, उहे गनवा सही गाए रहे न, घुघुट तरे दाबी गोलगप्पा ना, तू उही में कहे हूँ, अब तू गुलाब जामुन दाबत यहा घुघुट तरे। अरे तू भगवती गाड़ू बहुत रद्दी है, हम जान के। तू 1-2 किलो रसगुल्ला का दे दे, ताना मारा था हमका। ये मनावा बढ़िया, मैं मनसेधू पाए गए हूँ ना ने, कनवा झाझर कर दे, दूसर मनसेधू पाए हो तू तो। तोहरे दम बा झाझर करे के? हाँ? ज्यादा बोलबे? काहे तोहरे दम बा, बहुत बोलत ह तू। ज्यादा बोलबू हो, ज्यादा बोलबू हो। हमको तू। ज्यादा बोलबू हो, जरा ये। उधर तो का बहिन, तो वहाँ हम सही कर दे हो। कहो बताओ, कहाँ में था? नहीं, अरे अपने फोन लगा के बता, जब हमको मारत हन। मारी छे रे, मारी छे, मारी छे रे, मारी छे, हाँ? मारी छे। कहो, पानी दाना ना, इनका गोलगप्पा चाही, चाट चाउमीन फुल्की चाही, का ना कहत यहाँ पानी पी लेला, यहाँ इतनी दूर से। कई दिन तू खियाई दी ना, हमका बतावा। मारा था बहुत आई के। खाए भी दे, तेजी नहीं हो तू। चलो मारे रहा तोका हम ना जेल में बंद करवा दें, कहा तू। तू हमका जेल में बंद करवा देबू? और का? जवन तीन हाथे घुघुटवा काढ़े हो ना? हाँ। मारब एक्के दाँय घुघुटवा हेराइ जाए तोहार। अच्छा, औकात बे? घबरा जिन। पूरा खानदान हम बंद करवा दे। घबरा जिन, तोहार व्यवस्था जल्दी करी थम। का करबे तू? जितना ही तोरे चर्बी चढ़ी बा खाए खाए ने, बताओ तोका। हमरे मुड़े मार देना, हमरे चक्कर आवे लागा। मुड़वा तोर पिरात बरे भाई। और का? चल झटको खिए दिखाई दे। बदिये मरबो करत, मरबो देखावत है। अरे बड़ी माया बा हो जानती है, तोहका छोड़ के हम कतौ जाब ना। मारी तो मोहब्बतिया मार देइत है तोहका। अरे मोरे राजा, अरे। अरे हो, ना, चल, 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 दिखाई आई तोका, चल, चल। चलो राजा। चल, चल। तो झटकू बाबा की हाँ, हाँ, नहीं, चल, चल, दिखाई, चल। मोबाइल ले ले, रात के चोराइ ले चला जाई। हाँ, ले चला, रास्ता में बतलाई। पिया जन जा तू बहरा सवनवा में, एगो अर्जी भेजा द कारखानवा में। हे राजा, पिया जन जा तू बहरा सवनवा में, एगो अर्जी भेजा द कारखानवा में। टिकट दे कैंसिल कराए राजा जी। लेली बजरिया से गेरुआ रंग सड़िया, सावन में देवघर। अरे, केतना दूरी बा अबे? अरे, ज्यादा ना, आधा किलोमीटर बाटे। काहे कि बहुत थक गऊ का लग से? थक गए जौन, पिराए लाग जौन। से कैंची की ना, जब बढ़िया चलत रही, तब तो ना थकाई लाग तोहरे। हाँ? ज्यादा बड़ा बात है। चुप मार के चली चला माने कि ना, मैं चपलिया जब तो कहीं। चपली हो गए तू? एक तो तोका लिया चलते ही झरावे, ऊपर से आई हो बताती है कानून। खरा मारा तू लेत ना जना का? करे सबके सामने में कहते बेइज्जती करबे का हमारे? इतना दूरी पे हमार गोड़ पिराए लाग। गोड़ पिराए लाग तो भले तो हो जाबू। का भले हो जाब, तू जा, हम चली जाबा, कहीं जाते नहीं हरे हम। चली जाबे, ते चली जाबे ताई। मरवा दे तू। हाँ, जा, जा, हम जाते, जा। जा, तारे को जरूरत ना है हमका, हम चली जाब नहीं हरे अकेले। समझे? जा तू। सरवा गोड़वो हथवो पिरियाई ले गए अबहीं उमरिये में। का बचैया? हेलो। हियाँ आवा। हाँ भैया। अरे कहाँ ई बन ठन के लौटा है बड़ा? अरे घर है ऐसे काम रहा थोड़ के। अच्छा, अच्छा। जय राम। और? और सब ठीक बा, और बतावा हाल चाल? सब बढ़िया बा भैया, सब। बहुत एकदम कुर्सी लगाए के बैठा है, का बात क्या है? हाँ, कुर्सी तो लगाए नहीं है बहरहाल। हमहू गए रहे भैया, वहीं जानता है। हाँ। मेहररुआ के रहा रच्चे मूड़ पिरात। अच्छा, अच्छा। आ एक जने वहीं देखत हन बाबा हन। हाँ, हाँ। और नहीं देखावे गए रहे, मेहररुआ लिया गए रहे। अच्छा। अब मेहररुआ भाग गए यार। अच्छा। अपने। अच्छा, अच्छा। हम लौट के चला आवत है, उ चली गई। हम कहे, "जा तू झरा क्या वा अकेले।" तब मेहररुआ भले बा अब? अब गई बा, देखा लौट के आवे तो पता लागे भले बा कि नाहीं भले बा। अच्छा, अच्छा, मतलब झरावे ले गए रहा का? हाँ, झरावे गए रहे। हाँ। कुछ पिरियात रहा है? इहे मुड़वा धर के जकड़े रहा, वैसे कहाई। हाँ। अच्छा, अच्छा। तो भैया भले हा तू खूब? अरे हम तो भले नहीं ही भैया। हाँ। आ काहे की दढ़ियो उढ़ियो ना बनवावत हो? दढ़ियो उढ़ियो? हाँ? ई बचाऊ जानत है? हाँ। फैशन है आज के जमाना के। कहो तू फैशन करत है? अरे फिर वही बात। राजू तुसे काल काल लवंडी फैशन कइ सकत है, हमसे 80 साल के बुजुर्ग आदमी फैशन नाहीं कइ सकते हैं। अरे खैर, अब बुढ़ाई दांत फैशन करबे करबे, हमहू जानते हैं। हाँ, और का? तो और घर परिवार सही चलत बा? सब बढ़िया बा बचऊ, बस यही। अब महू जवैया ही, भगवान बोलावत है। भगवान? भगवान का बोले ही भाई, तू जीबे कम से कम 40 साल राजू। बस? बस। तो राजू, तू का सोचता, हम जौन है 102 साल में मर जाई? नहीं का, वही 150 साल जीवा सर है का? सोचत रहे वही। करमो की नहीं 150 साल जिए वाला? करमो का जौन है, दूठ बरधा मारे ही, गर्दन काटे ही दूठे। कहाँ जाए हथियरिया उ? हथियरिया सब लई जब थैली में डाल के। हाँ, तो जान ला, 40 साल से ज्यादा तू रखेगा ना। हाँ। तो बचाऊ, कहाँ गए रहा फिर? गए रहे, वही रही बाबा के लगा गई बे, देखा हूँ झगड़ा होइ गया यार रास्तों में भैया। हाँ। लिया के तो बड़े जतन से जात रहे, लेकिन का बताई। हाँ। और झगड़ा आए कि कहा हम चला जाब, तू जा। हाँ। अब चली गई, हम लौट के चला आवत ही। अच्छा। तब बचैया? एकदम टकाटक का बा भैया। खाए वाए लेने है कि नहीं? काउ खाए, मेहरारू के जनता ही है, तबीयत खराब रही, बनाए बुनाए है ही नहीं रही। अच्छा, अच्छा। हाँ। आ खाब काउ का, माटी थोरो खाए जिए वाला ही हम। हाँ, हाँ, ये बात सही है। जब बनाए कुछ अराठा पराठा तबे तो जाए। तो बचाऊ पानी ओनी ले ये पीबे? ना है, पानी से काम न चले, अब डायरेक्ट घरे चल के खाबे। चला फिर जा घरे खाओ, काउ करबे अन्ना से बैठ के। जा। चलते ही फिर आए। जा। मेहररुआ कहि द्या अपने पतोहिए के हमरे। हाँ, हाँ। कहि द्या जौन है, रच के काजर उजर कम लगावा करे, नजरिन लाग बा करे। हाँ। अरे, जो हमका छिनरो दिखाता है कुछ। तो बचाई रच के पतोहिए के कुछ ज्यादा कहा था का? कुछ ना कहत ही, पतोहिए के पूछत हा ज्यादा, देखत ही कब से। पतोहिए कह दे तो कब साहतू राम पूछत रहे। ठीक, ठीक भैया, ठीक है, चलता ही फिर, हाँ? जय राम।